ए कोटेदार, ए, तैका सुनावी। अरे पाए तो गयो भइया, जौन तुहैं चाहत रहा, अब का सुनाए सुनावे में बाझा बाट्यो। जस है आज के दिन हम केहू के दिहन नाहीं, बीसन जने का वापस कइ भएन है सबेरे से, उ तो तोहार बात रहा, तब हम चलाएन है, नाहीं आज हम कुछ न देइत केहू कहिया। जब तोहार कुल हम सुनाए के तैयार रहित, तब तू काहे जबरदस्ती चिकोटी काटा करत हो? अब लइका जा, भर दे निकल जा, नाहीं तो पता नाहीं केतना शिकायत सुनाए के परी हमें यही नाते। अरे, तो ई राशन कार्डवा के यूनिटिया वाला दिहा है, कुछ अपने घर से थोड़ा दिहा है, हरदम एहसान है, धइका ठोंके रहत है। एक बात का बताई देत है कोटेदार साहब, हमार जब्बे पिए खाए के मन हुअत है, तब्बे तोहार आदमी हमसे हरदम अड़िल्लई बतुआत है। ओका समझाए लियो, कह दियो कि तेका हम जब आई तो हमें 2-4 किलो दे दीन करे उ पिए खाए वाला, नाहीं तो यक्के दरखास्त डारब जाए के सप्लाई भवन में, दौड़त दौड़त तोहार टायर घस जाए, एका जाने रहो। रामदीन बाबू, या साहब, पहिले के जमाना लदि गया। अब जवन राशन तुहैं दइ देइत है राशन कार्ड के हिसाब से, वका तू बेच के मन कहे दारू पियो, नाहीं मुजरा सुनाओ, लेकिन ई फालतू वाला काम न करो भइया हमार। नाहीं कोटा वोटा हमार सस्पेंड होइ जाई, बड़ी सख्ताई चलत है या साइत। बाकी पिए खाए वाला जौन है ना, तू हमसे अलगट्टे 100-50 रुपया लइ लेन करो यार, राशन बेच के पिए वाला हिसाब किताब ना रखो भइया हमार। यही कौनो मेर लड़के बच्चन का अपने पालित है, जब कहूँ चला गए ना, तब भीख मांगे के परी, हमें कटोरा लेकर रास्ता पाए जाए के परी। निवेदन है तुमसे, ई कौनो जोर जबरदस्ती हम नाहीं बतवाइत है, ना रिसिमा कहित है। जैसे हमारा तो आखिर पेटे पे लात न मारो भइया। हमरे मौसी के लड़िका यह गाँव सभा के प्रधान है, तू नाहीं जानत है, हाँ? कौनी मेर चिरौरी मिनती कइ के तुहैं कोटा देवाए दिहन रहा, तब अब तू अंग्रेजी बोले चालू कइ देउ, ई कुल नाहीं चल पाई, जानेउ? हम जो चाहता हूँ होगा वो है। हमें हर हफ्ता दुइ दाईं पिए के दाम तोहरे कोटा से चाही। तुमन काहे नगद दियो और ना राशन दियो दुइ दाईं पिए भरे का। एका दुइनो कान खोल के सुन लो, जो यमहन तनिको भर नुक्ताचीनी किहो तू, तब सीधे सीधे प्रधान के लगे जाब, ओकरे बाद तू उनसे निपटे सुलझे का बताए देत है। अच्छा ठीक है हमार बाप, जौन तू कहब तौने सही है। अब जौन रसनवा लाद के हमरे मोहरवा ठाड़ बाटेउ ना, अब जो क्यों कार्ड धारक आई गए तब बिना मतलब के फजियत हो जाई हमार। तू ऐसे जाओ, जस कहबो तस कह दे भइया, जाओ यहाँ से खाली बस। अरे रामदीन भइया, ई कोटेदार खियाँ तोहरा आना जाना है? बड़े ताजुब के बात है हो। काहे ताजुब के बात है? मने हम या ग्राम सभा के निवासी नाहीं होई कि हमें राशन कार्ड नाहीं देहे बा सरकार? जवन हक अधिकार है तवन तो लियाबे करब। तोहू काका जवनी मेर बतकही बतुआए लागत हो कबो कबो। अरे नाहीं भइया, तू दूसरी मेर न लियो हमार बात। तू नागरिक हो, बिल्कुल मतदाता हो यह ग्राम सभा के, तुहें सारा अधिकार प्राप्त है। हमरे कहे को मतलब नाहीं है। हम ई कहे चाहत रहन कि सब भाई परसुइया हुए चौराहवा पे तू तमाम बहमत रहव लम्मी लम्मी कि तोहरे 80 बीघा पुदीना झुरात बा, तो चटनी खवैया नाहीं है। 20 टाली तो 22 टाली धान तू लेबी पे लइ जाए के बेचेव है। 3-4 साल पुरान चाउर तोहरे डेहरी में भरा है, ओराबे नाहीं आवत बा। पल्सर पर बैठ के तू लाटरिन करे जात ह, तीन तीन ठो चरपहिया गाड़ी तोहरे है, ट्रैक्टर, टाली, तमाम संपदा भगवान तोहे देहे हैं। इतना कुछ होए के बाद बिना ई सरकारी भिक्षा लेहे तोहरो गर्ज नाई घसकत। हमें तो यह बात के ताजुब होत बा हो। अरे तो जब सरकार दिए थे तब ना लियाई हम, ना लिया तब बेकार नाई होइ जाई, जौन धना हमरे लिए आवत है। हमरे हक का धन दूसर क्यों काहे खाए? जौन चीज आवत है तौन लियाइत है, भरपूर ओकर फायदा उठाइत है। कुछ हम बेच के दारू पीत है, कुछ हमरे गोरू दाना खात है। तू एकरे कुल के बीच में ना बाझो काका, हैं सारे के हैं, जहाँ बोले वाला रहे तहाँ बोला करो, हर चीजिए में ना उंगली कई दिन करब बिना मतलब के। नहीं, नहीं, बिना मतलब के तो कौनो बात हम कबो करते नहीं हन रामदीन भइया। जैसे हमरे कहे तो खाली इतना मतलब है कि जे ग्राम सभा के ताकतवर, समृद्धशाली, पावरफुल आदमी हैं, ते उनके गरीबवन के हक खात हैं जोर जबरदस्ती कई के। अबहीं देखेन है तीन जने जेकरे सही सही खाए के नाई जुहात है, बेचारे बड़ा परिश्रम करत हैं, तबो सबेरे संझक दाल रोटी उनके नाई चल पावत है। वहू यह रसनवे लिए आए रहे कोटेदार खिया, जब उन्हें दुत्कार के भगाए दिहिन है कि 5 तारीख का है, 5 तारीख का हम राशन बांटित है। और वही जगह ही तू आए भर के बोरा लेहे जात बाटे, यह नाते हमरे जीव में थोड़ा तकलीफ भय है। हाँ, तो मने कौनो हम सबका ठेका थोड़ा उठाए बाटेन। जस है काका, हम प्रधान के खासम खास रिश्तेदार होई, हमरे मौसी के लड़का हमें। यही से यह ग्राम सभा में जौन सुविधा सहूलियत आवत है, वो पहर पहला हक हमार बनत है। अब ओका हम लियाइत है, जब प्रेम से देहैं तो देहैं, ना छाती पे चढ़ के लियाइत है। अब जे पावे ना पावे, ओका ते जाने, कोटेदार जाने, हमसे कौनो मतलब वास्ता नाई बाय। हमरे पीछे तू पड़े के कोशिश न किहो काका, नहीं ठीक खाई भर ना, एका बताए देइत है। नाही भैया, तोहरे पीछे पड़े वाला तो हमरे सबके हंसबे हैसियत नाही है। नंगा लुच्चा से भगवानो डराई गए रहा, हमरे सब तो मनई होई भैया। तू आपन लइ लियो है, जाओ। हमार वास्ता कोटेदार साहब से, इनसे बातचीत करे खरती आयन है हमरे लोग। तू तो यह नाते बीच में पड़ गयो कि जैसे भाई परसोइया तू आपन गुणगान करत रहो, दू दू तीन तीन ठो सरकारी नौकरी तोहरे घर में बा, तमाम धन है, 70 बीघा जमीन है, एकरे बादो कोटेदार खिया बिना भीख मांगे तोहार गर्ज नाई चलत है। यह नाते तुहें थोड़ा बहुत बोल दीन गए, बाकी तुहसे कौनो वास्ता नाई। तू आपन पल्सर स्टार्ट करो, 60 किलो राशन लेके ऐसे चलता बनो, हमें कोटेदार से बातचीत करे के। जाओ भैया, तू जाओ, जाओ। ऐसा कैसे चला जाब तोहरे कहे हम? मने हम सरकारी राशन के दुकान पर खड़ा बाटन, जब हमार मन कही तब यहाँ से हिलब हम। तोहरे कहे तो 1 इंच नाई खसकब, एका जाने रहो। अरे तू यहाँ से हालो, चाहे कोटेदार खिया घर बैठा बैठ जाओ, हमसे उसे कौनो मतलब नाई बा। खाली मुँह बंद के ठाड़ रहो चुपचाप। हमें दरुहा सरबिहन से तो बिल्कुल मुँहे लागे के इच्छा हइये नाई है कौनो। हाँ तो कोटेदार भैया, एक बात बताओ हमें, जैसे यह ग्राम सभा के जे पात्र लोग हैं, वास्तव में गरीब गुरबा हैं, जेकरे खाए के नाई जुहात, ते जब तोहरे हियाँ राशन ले आवत हैं, तब तो तू उन्हें दुत्कार के भगा देत हो कि 5 तारीख का आयो, यह तारीख का आयो, वह तारीख का आयो, तोहार अंगूठा नाई लागत, तोहार हई ना लागत, तोहार हऊ नाई लागत। और जे पावरफुल आदमी है, जका तू जानत हो कि अब यही लगा रे डंडा डार के उल्ट दे हैं हमें, तका तू बलाए के दे दियत हो। हाँ, हजूरी कई के दे दियत हो, खाली रसनवा नाई बल्कि 10-50 रुपया दरुइयो पिए के दे दियत हो। एकर माने हमें लोग का समझी? तू कोटेदार हो कि बड़ मनइन के दलाल हो? बताओ हमें। अरे अब काका, चार मनई के बीच में जलील न करते तो बड़ा नीक रहा। जैसे ये सब खुराफाती मनई है ना, यहीं तक नाई रहते हैं। ये फट से एक ठो कागज लेके जिला तक पहुँच जात है, वहाँ सप्लाई भवनवा तक। बड़ा परेशान कर डारत है काका। यही नाते जितना खुराफाती मनई उन्हें सबसे पहले निपटाए के फारिग हो लेइत है। हाँ, तो एकर माने तो यह है भाई कोटेदार साहब कि जेकरे हाथ में लाठी है, तेही भैंस है। जे पावरफुल है, जेका वह राशन के कौनो जरूरत नाई है, खाली बेच के दारू पिए के है, जानवरन का दाना खवावे के है, ते जब चाहे तब लइके जाए। और बाकी जे गरीब गुरबा है, वास्तव में जेकरे खाए के नाई है, ते बेचारे तोहरे दुआरी चक्कर काटे। यह तो कहे के मतलब है। अच्छा, अब तोहरे दुनो जने से हम बाती में नाई जीत पाइब काका। जैसा हमें दुकनिया तो चलावे खाए, यही नाते जे खुराफाती हैं, तेका ताकतवर हैं, उन्हें पहले दई के निपटाए देइत है, उनसे कौनो न झगड़ा झगसा हुए। और बाकी पूरे ग्राम सभा में जाके पता कर लियो, जय राशन कार्ड धारक बाटे, सबका बराबर महीना के महीना राशन देइत है, और यक्कहु महीना के बिना नागा किहे देइत है। ऐसा कोटेदार साहब, जबरदस्ती न बतुआओ। जब तक हमरे पास पूरा पुख्ता जानकारी नाई हो, तब तक हम केहू से बाझित लपटियाइत नाई। जौन ई 2 किलो राशन कार्ड के पाछे तू काट के बाँटत हो ना, ई सारी जानकारी हमरे पास है। हमसे जो बिना मतलब के बात करबो, तो तोहार सारी कलई खोल के धर देबो बहे लागे। मनई हो जाबो तू। तो जे बाँटी के लेई नाई, मेहनत करत हैं बेचारे, पूरा महीना भर यही में लाग लपटियान रहत हैं, इनका खर्चा खुराकी कैसे चली? जा साहब, तू बड़के चौधरी न बनो काका, नाई बताई देत है, बात जाई बगत, यही लगा दे प्रधान का बलाई दे, अब जौन नाई तौन हो जाई। नहीं तो बला दे सारे, बला, बला जल्दी, यही लगे बला, भाई मारा बीसन झापड़ तोहें एक कनपटा पर लाल धई लेई। प्रधान कौनो तोप तलवार लइके आई हैं, वहू मनई हुए, उन्हों दुइये हाथ गोड़ बाय। अब प्रधान यह ग्राम सभा वन्हें बनाइस है, प्रधानी उनके पुश्तैनी रियासत में नाई मिला रहा वन्हें। चुप्पे ठाड़ रहो जहाँ ठाड़ हो। अरे सारे नालायक, नाकारा, बेगैरत इंसान, जितना सरकारी संपत्ति, सरकारी सहूलियत आवत है, ओकर नाजायज दोहन करत हो, गरीबन का अधिकार खा लेत हो, डकार जात हो, सांस तक नाई लेते हो, और चले हो अंगिराए हमसे। काका जयराम, अरे, ई कहाँ बिना मतलब के पंचायत छेड़ दिन करत हो काका तू? जवन कुछ तकलीफ हुआ तवन हमसे कहाओ ना, हम बैठ हन ग्राम सभवा में, तो तू यंचे कुल से काहे भिड़ जात हो काका? ए रामदिनवा, भाग ऐसे राशन लेके, जल्दी, जल्दी निकल, जल्दी। ससुर दारू पी लेबो दिन दहाड़े, ओकरे बाद तुम्हें दिखाई न पड़ी कैसे कैसे बोले चाहिए। जल्दी निकलो ऐसे, भागो। बहुत नीक किहो कि तुम मौके पर पहुँच गयो प्रधान जी, नहीं यहाँ कुछ दूसर होए वाला रहा आज। जौन गोरख धंधा चालू किहे बाटे ना, एका तू काबू में कइलो, यही में भल मनसाहत है का बताए देत बा। अरे अब कवन गोरख धंधा होई के दादा, कुल तो कंट्रोल किहे बाटे, तोहरे सबका निगाह पता नहीं कहाँ कहाँ पहुँच जाते। का भाई तकलीफ बताओ, यही लागे दूर किहे जाइत है। ए प्रधान, ई ठगी वाली बानी हमसे न बोले, ओका बताई देइत है। ई जवन जीभी पे चीनी धई के तू सबका लल्लू बनावत घूमत हौ ना, हम्मे नाई बनाए पाबो, हम तोहरे फंदा में नाई आइब कौनो कीमत पर। खाली एक चीज कहाए खाए, जे पात्र हैं, चाहे जौने सुविधा के, एका प्राथमिकता दइके सेवा सुविधा उपलब्ध करवाए दियो, ओकरे बाद तोहार जवन मन कहे तवन करो, हमें कौनो मतलब नाहीं है ओसे। अच्छा ठीक बा काका, जवन तू कहबो, जस कहबो तस कइ लियब, खाली तोहरे सब न बिदकौ बिना मतलब के। अरे बिदकित नाहीं है भइया, तू बात का समझो। जैसा एक तो सरकार, शासन, प्रशासन बौरान बाय, पता नाहीं उनके आँखी बिलगाते नाहीं है कि वह देखे नाहीं चाहत बाटे। हाँ सारे, कहिया एका ग्राम सभा से लइके केंद्र तक के नाहीं जानत बाय कि जौन ई 5 किलो मनई के पीछे दिया जा रहा है हर महीना, एकर सही सही आवश्यकता खाली 5-10 परसेंट लोगन का है। पूरे ग्राम सभा मा तू देख लियो, बाकी जितना जनता एका उठाए रही, वो बेच के या तो दारू पी रही है और या तो फिर जानवरन का चारा के रूप में खवा रही है। ई चीज हर अधिकारी, हर वर्ग के लोगन का पता। तू अपना देख लियो, पूरे ग्राम सभा मा खाली जेकरे खेती बाड़ी बिल्कुल नाहीं है, तेई भले एकर सही उपयोग कर रहा, बाकी सब नाजायज इस्तेमाल हो रहा है। जे एकर सही सही लाभार्थी हैं, जेका सही सही में मिले के चाही, तेका एक कोटेदार पदाय ठीक कर दियत है। जेकरे बारे में नहीं पता है कि तुरंत डंडा डार दी, तेका बढ़ाए बढ़ाए दे दियत है। खाली यह नुकसान नाहीं है काका, जवन रसनवा कोटा से सब 1 रुपया 2 रुपया किलो खरीदत है, पावत है, वकर वह कीमत कदर जनते नाहीं है। जौने वन्हे भाव मिल गया 18-20 रुपया, तौन लइ जाके दुकानी तुरंत नगदियाए लीन। और यही फ्री के रबड़ी के चक्कर में बेचारा किसान पेला चला जाए रहा है। जैसा जब उन्हें फ्री में राशन मिल गए, तो ओकरे कीमत का उन्हें का अंदाजा, कितनी मेहनत से उ पैदा भय बाय। वो ले जाए के अपन जवन उन्हें मिला, औने पौने तौने में बहाए दिहिन। और जब बनिया का खरीदे वाले का उ सस्ते मध्य दाम में उपलब्ध है, तो उ किसानन के राशन के सही दाम कहाँ से देई? सरकार तो घुमाए फिराए किसानन के मारे ले रही है ना उल्टा, यही 5 किलो के आड़ में। यका चीजिया काहे नहीं समझे के तैयार है ये गौवा वाले, हमरे तो समझे नहीं आवत है। अरे तब काका, वमहन हमरे लोग का कवन गलती है भाई? हमें जस शासन सत्ता से आदेश मिलत है, तवन हमरे सब करित है। अब वका बदलब काम होए सरकार का, वो जब चाही तब बदली, जब चाही तब चलाई। हमरे सब शासन सत्ता के अधीने बाटन काका। हाँ भइया, जैसे वही से तोरे सबका खर्चा खुराकी चलते, तो तोरे सब का काहे बदले देबो केहू कहिया? एका डायरेक्ट हम जनता से कहित है, किसानन से कहित है, जे किसानी करत हैं, खेते में मेहनत करत हैं, ई जवन 5 किलो के महीना सरकार तुहें दे रही है ना, ई दे नाहीं रही है, वास्तव में तोहार खून पी रही है। हाँ भइया, जवन ई 5 किलो के नियामत पावत बाटे तोहरे सब ना, ई वरदान नाहीं, अभिशाप हुए तोहरे सबके लिए, अभिशाप। काहे से कि एकर सही उपभोगकर्ता खाली 4-5 परसेंट जने बाटे, बाकी 95 परसेंट एका औने पौने बेच लियत हैं। और जब बनियन का ई सस्ते रेट में मिल जाई, तो तोहरे सबके जौन फसलिया उगावत हौ, ओकर वह दाम काहे दिए के तैयार होइहैं? ई सरकार घुमाए फिरा के तोहरे सबके ऐसी तैसी करे में लपटियान है। अगर सही सही में अपने फसल के कीमत पावा चाहत हो, तब एका हाथ जोड़ लियो कि भइया नाहीं चाहिए हमें। एका खाली तेहिक दियो जेका जरूरत होए, ओकर सर्वे करावे सरकार के काम होए, हमार सिरदर्दी नाहीं होए। अगर एकर जानकारी ना इकट्ठा करबो, एकरे पीछे के गणित समझे के प्रयास नाहीं करबो, तो किसान के रूप में जिंदगी भर भीख मंगबो। हम पूरे संसार की बात कर रहे हैं, जहाँ भी किसान हैं और किसानी हो रही है, अधिकतर जगहों पर किसानों की फसलों के रेट का निर्धारण डिमांड और सप्लाई के आधार पर है, या तो किसान स्वयं करता है। केवल भारत ही एक निराला देश है, जहाँ पर उपजों की कीमत का निर्धारण किसी और के हाथ में है। दियासलाई से लेकर कार, हवाई जहाज तक हर एक निर्माणकर्ता जब अपने सामान की कीमत का निर्धारण स्वयं करता है, तो आखिर किसान क्यों न करे? और जब तक किसान की उपज के मूल्य का निर्धारण किसी और के हाथ में रहेगा, किसान ऐसे ही मरता रहेगा, फांसी लगाता रहेगा, भीख मांगता रहेगा, कभी भी उसके शरीर पर साबुत कपड़ा नहीं आएगा। इसलिए इसके बारे में बोलने का हक आपका है, हमारा काम है सिर्फ जागरूक करना, वो हम कर रहे हैं।